आदमी बहुत अच्छे से चले गए भैया, और जो बाहर वाले आदमी रहे तो देखे नहीं पाए। बात तो है। तो बाहर वालों को लेकर एक गाना मुझे याद आता है। हाँ, तो बताइए। अगर आप चाहें तो मैं सुना दूँ। सुनाओ। ठीक है, गाने के बोल हैं। सुनाओ। ये फिल्मी गाना है कुछ, लेकिन दिल को छू लेगा। गीत है मेरे नैना सावन भादो। तो गायक क्या कहता है? गायक हमारे किशोर कुमार जी ने गाया है, बहुत अच्छा गाया है। मेरे नैना सावन भादो, मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। बरसों बीत गए फिर भी, बरसों बीत गए फिर भी, मुझको तेरी है आशा। मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा। बच्चा। हाँ? चली थे, मेरे बाप मर गया रहा, तो हम मिट्टी धोबा है, हाँ। वहाँ चली थे देखे, हाँ। और फिर चल तुम आयो। ठीक, ठीक। खेतवा में तो नहीं जाइहो? हाँ, नहीं, खेतवा में जाबे। खेतवा में नहीं जाइहो? हाँ, समाज तिनका जाबे। हाँ, माने उसके बाद खेतवा में काम करे जाए। काम, हाँ, काम करबे। तो खाना वाना ले आइबे? खाना वाना ले आयो। ठीक। चल। ओ सतीश। हाँ। अरे यार, चलो यार, हमार बाप जे रहा हुआँ, का नाम है, समाधि करिहाँ अपने बप्पा की। तो खाना ले जाए के रहो, कहने वाले थे कि तब चला जाबो। तो खाना ले चले के है, तो पानी के बोतल तुम ले लियो, खाना हम ले लेबे, चलो दे। चलो फिर। तो फिर जल्दी आओ। हे विधाता, रोजी रोजगार में है बरकत करो, आगे हम बढ़ी। काम तो मामला अस है कि पानी वानी तो लाए ना है। कौन बहाना बतइबे यार, ना खाना ना पानी कुछ ना लाए ना, ख्यालत ख्यालत चले आए ना हम सब। एक मुँह दिखाया हुआ कि जान नहीं कि आए रहा है ने। तो बताई दियो, बोतल गिर गया इतना तो नहर में। नहीं यार, इतना ज्यादा हो जी। तो कब तू सोची थे, चले चलो, गल्ली में सोच लेंगे। हमरे समझ में आवा है। जान तो का बतावे के है? बताए दियो खाना में बितुइया गिर गया रहा है, छिपकली, छिपकली। और पानी में यहाँ बताए दियो कि मुर्चा आवत रहा। ठीक? हम झूठ न बोलते हैं। अरे यार, कृपा करो। चलो ठीक है। हैं? विधाता बोले लगे। सुने, हैं? समाज में ऐसे हमका लागत कोई बोलत है। तनी तनी आवाज तो हमहूँ का आई। हैं? हाँ। चलो देखिए इसे। कुछ ना है। तो आवाज कहाँ से आवत रहा? आवाज कहाँ से आवत रहा? चलो, होई वैसे हवा बयार होई। नहीं? तो कोई नहीं देखात है जी। का हुई गया हो? कोई ना है, दाता विधाता, अप्पा उप्पा कोई ना है। तो बे का है? का यार बोला है? भूत तो ना है? कुछ तो गड़बड़ है। No, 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 no. भैया बड़ा कर्रा शख्स है। बहुत परे। भाग चलो, अंधेर होला है। भैया, हमार फेफड़ा, हमार फेफड़ा। ला, पंप मार दी। पंप करो। No, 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 no. नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। हाथ नहीं हमें हो। ठीक है, कहा? No, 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 no. अरे भूत है। अरे का होई? दादा, का भूत है? का होई? ओहो।